नहीं कराओ तू। हम कह दे। अरे भाई के बचाओ। ए भाई। का? इनसे हमार बियाह कराए दे। इनका बियाह भा बा। अब हम जमत हई, अब हम एकदम दुल्हा लागे लाग हई। हम ना। अरे। बैठे रहबे, ये कुछ करबो करबे? का है बतावा? काहे, कौनो काम नाइन का? अब देखत कि हम सोचे तो है जुनिये जोन टरहरी के ढो लाऊ, लेकिन अब बरसे हम सोचत है झुराई जाए तनी के। हाँ, हम जो फूट जाए, सब चिटिक जाए, लग जाए, अच्छा। नाच, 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 नाच। धर। वाह, वाह। अच्छा लागत है। अरे कौन है रे? बाबा, मई। बाबा, ए बाबा, हमार बियाह कब करबिया? अब का तई, इहाँ कैसे आ गया तू? तोका हेरत हेरत आई है। और ठीक है? ठीक का भाई, का जनी केकर लड़का बच्चा वन का जेल ता माई। ए बाबा। अच्छा शांत रहे, हाँ जी बिल्कुल। ये का करता है? ए बाबा, हमार बियाह कराए दे। जा अपने माई बाप से कहा बियाह करावा का। नहीं, तू कराओगे हमार बियाह। का बताई भगवान? कराओगे कि नहीं, पहले बताओ हमारे। बियाह शादी कुछ नहीं। कराए दे। का तई? हाँ? जा अपने घर जा, भागा। ना जा, नहीं। अरे देखा था कोई बियाह हो गया, हमरो करावा। हम कहती बियाह शादी, हम ये बियाह शादी करे बिना बैठा ही, आए? पागल के गला का बताऊँ मुआ? तू आपन काहे करा है, पहले बता। का बताई भगवान? कहते है, उठ, उठ, पहले खटिया हटा, हटा, भाग, यहीं से हट, चल, हाँ, हटा। नहीं। नहीं, कहते यहाँ से हट, भाग, यहाँ, चल। हाँ, हट, खटिया छोड़। चलता है? हाँ। रुको रहा। चला। हम कहते खटिया, वो करे काहे खटिया? हम खड़ी कइ देते हैं। हाँ, जा, जा, अपने घरे जा। नहीं, चला तू हमका लिया के। अपने घरे जा, कहता ही। जा अपने घरे। जा, उठा, भाग, भाग, चल। हमार टायरवा काहे फेंकता? हाँ? हमार टायरवा काहे फेंकता? हाँ, जा अपने घर जा। ए बाबा, बियाह करा दे हमरो। हम का बताई, ये कहा ताई, चला जा, नहीं, ये जान ले, नहीं तो जान ले भाई, वो जो नहीं तो ना हो जाए। का कहा ताई, हम बियाह करा दे, कहा ताई। बियाह शादी जा करा अपन, जेका कराए को है। ए बाबा। हम कहा ताई, मारा भाई ना, सही हो जाबे। खोजत खाजत यहाँ। चल भाग ये, जा। ए, सुन जा। हम कहा ताई, जा अपने घरे जा, जा, जा अपने घरे जा, जा। करा दे बियाहवा। ना करब, कुछ ना करब, चल जा। ये मन का मारी ऐसे बाहु बड़ अद्दा इनका जो लटे सही हो गया, पागल आऊ ससुर के नाती यहाँ आया मैं सौ पहाड़ कइ दे यहाँ। का, ये मुझे कुछ कहत नहीं बनता है। ये मन कहत है कि इनके बाप के लगे हमका लागत जाए कि हमका बतवाई इनके पारे। ससुर पागल गेगल, उनके नसीब में आ झेलता माई। घरे जाई तौन राय पाई, हियाँ आई तौन राय पाई। कुछ कहत नहीं बनता है। जा इनके बाप को एकदम समझा दियो कि पागल गेगल तू समारा, अगर हमरे लगे आ गए तो गोड़ा तोड़ देबे इनके, बस बात खत्म। चल मेरी घोड़ी चिक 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 चिक, चल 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 मेरी घोड़ी चिक, चल जल्दी जल्दी। अब कहाँ गएन? अब हम का चिक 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 चिक, चल घोड़ी चिक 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 चल। देख्या, कहाँ गए रहे रे? हाँ? कहाँ गए रहे? खेले गए रहे बाबू। खेले गए रहे, खेले गए रहे, दुआरे ना मोहरे ना रहा क्या? और जहाँ जाइए केहू न केहू के नुकसान करत रहन, पीठी और रहन मिलत हमका। ए बाबू, पंचर हो गया है, का बनवाए दे? ये देखा। क्यों बने हम कहा तही पंचर हो गया? एमे छेद हो गया, देखा ये पंचर। छेद हो गया, ढाई जाऊँ। दे, टिक, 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 ये घूमत नहीं, रहत है। हम ना, हमारे आटे, हम के खेली थे। कहा ताई ढाई दे कहूँ। हम ना अबे जाते खेले हो खेती। आ, कतो जाए जी। काहे का? दिमाग कर, काल का रहन बुधाई काम जो उनके पपीता कच्चा कच्चा तोड़े रहने। करे जिन जाओ, पागल भइया ही रह दुआरे। कटहर खाए के बता, हम तोड़ लेबे दूसरे। अब भाई मारब जवन तमाचा ना, मुँह पाछे घूम जाए। हरामखोर। चोरी ना करे के है कतौ। हमरे दोस्त के हम फरा के जितना का उतना तोड़ लेबे हम। का जानी कहाँ तोड़ लेबे, जा एका ले जा घर में। हम देखे, ए, और रस्तों में बाटे। अब भाई एक तमाचा मारो कि तू भाग जा घरे में। चल। हम जाते खेले अबे। खेले ना जाए क्या? खेले जात यहाँ पे। का जानी कहाँ से बिना मतलब का काल कच्चा कच्चा पपीता तोड़े रहे। दिन भर के पता न रहे। बता दी जाए तो जौन। बताई। जौन आटे। कहो, का चाहता, हमका ई बता दे बस। आय? का चाहत है मतलब? मतलब ई है कि हम कहो सोवे उठे बैठे अपने जमीन जगह जायदाद में ना पाई का? के तोहका हटावत, हम गा रहे का तोरे किया? जौन तू अबहीं देखा, अबहीं कहे वो खराब लाग जाए, उनका बांदर है, तू न चाहवा, हमरे यहाँ कदर न जाए, हमरे नुकुरा कान में जौन ते गोदी डावत हा। तोहरे नुकुरा कान में गोदी डावत हा? हाँ। उ तो भाई टायर नचावत की खेल की आवत है। देख भाई, तोका नीक लगियो तो आ लड़कियाँ है ना, हमका बिल्कुल कह दे हमरे दुआरे न जाए। अरे गदेला हन, जनता यहाँ काका दिमाग कम है, तब का करी? उनका दिमाग कम है तो हम का करी? तोरे नुकुरम डावे, तोरे मेहरारू नुकुरम डावे, हाँ? हमरे किया काहे उनका परेशान करता? उनका बांदर है, तू नचावा, हम ना नचाए पाऊ भाई। देखा काका, ये बानर बानर बात बीत गाजिन का जेकरे नीक होइए, ओका बरे यहाँ हमारे खराब है, हमरे बरे यहाँ, समझ गया कि नहीं? अब का ता गदेला है नोए, वो कब तक गदेलो चीन चीन के जहाँ होत हमका हुआँ जात आवे। आए, कतौ उठे बैठे न पाई, और कह दी तोका ओरान लेके तू मंजूर नहीं करता। ओकरे बाद कहत हैं, हमार बियाह करावा। कहाँ से उनके हम बियाह कराई? का करे तू आ रहा, वो दिन अथिया लबर लबर कह दे, तो आ बियाह करा देबै। अब तू ही तो लहरा लगाया हा। हम इतना ही जानत रहे कि इतना पीछे पड़ जाइए, ये जान ल कि मैं पर्वत कह दे यहाँ का पियब। एक चीज देखा भाई, ये बता देता ही, उनका अपने घरे रखा, हमरे यहाँ नावे हाथ जोड़ता ही बस। का बताई हम? और ज्यादा कुछ हमें बोलब ना हम। नहीं मार और दे का दी तो फिर जिन कहा कि भाई वही के सयान जो नटे। अरे तू, तोरो बुद्धि खराब हो गया है का, मार और देबा? तो का करी उनका बतावा हम? हाँ, ऐसे मार जान ले लिए का दिन फांसी चढ़ा दिए हमका। अरे हाँ, फांसी चढ़ा दिए बहुत तू। अब गएन खटिया मुड़ा दे, खटिया का आरी आरी हमका नचावता, बतावा। आरी आरी से नचावता, जौन में जाते हम खड़ा होता, खटिया में वो को तोड़ दे, वो आरी, वो उठावता। जा अच्छा। तू का जानी कौन करम करे रहन का पागल एक पाई। उल्टा ना बोले का बता देत ही। समझ गया? कि जेकर जौन नसीब में रहता उन मिले। भैया कतौ जावा जिन करा करा। हमार बुढ़ऊ दादा हमार बियाह करइहैं दीदी। हाँ तो करइहैं, लेकिन तू अन्नवादी न करा करा तौ। अन्नवादी हम थोड़ी करी थी। करे। घूमत रह। अरे पवादा हम। का बात है? पवादा हम। इनके पवादा चार बात दूसरे के यहाँ बोलता चाहत हो चार बात? हम कहते हैं कि अभी ना मारत है तू। मारत ही इनके सहुरुआ से। का बाबा सहुरुआ का? खड़ा हो पहले। खड़ा हो पहले कहते हैं। हम कहते हैं आराम से समझाया, बस अब हाथ ना लगाया। नहीं बैठ गए ना। बैठ जा, बैठ। करे, इनका करतूत सुना। गा रहेन, करे बुढ़ऊ खिया गा रहे, उनका जौन तो उनके काने मा निकुरो मांगुर उ गोदी डावत रहे। हम कहते उनके जो दिमाग खोद डाल देन। अच्छा, पहले मारे कर देन। मारे से लड़के हम मारब जवन तमाचा ना, मुँह पाछे घूम जाए हरामखोर। बाबू, दुई बियाह करइहैं हमार। दुई बियाह नहीं काबू, पाँच बियाह करा दिए तो आए। दुई बियाह हम करबे। हम कहा थे जब ओकरे ना दिमाग है तो कहते हम चिल्लाता यहाँ। आज दुई बियाह होए बाबू। आए को उल्टा सीधा बोलत हाँ, तो हाँ, पागल हा, तू अपन पगले संभारा, हेन तेन दुनिया भर। और तो हमें सामने बोलते तो बताए तो भाई उनका हम। जाता है हम अपने जिन। एक मारा कही दे के कतो दिन ना इनका हाथ गोड़ बांध के हम ढनगना दे भुइँ में। हाँ, ढनगना दे बहुत तू। कतो जाए ना खेले बोले। ए बाबू, चल खेले में रहे। बोले दिन हमारे निकुरे भरता हो जाए हराम। अब हाथ लावे ना चाहिए, बता देता ही, बहुत हो गया। भरता होइए, भरता होइए। का खा गया? लइया जान से मार डाबा। का खा गया? ऊख चू गया? चुप रह, जिन बोलन से। ए बाबू, ऊख चू गया लाई। जब देखा तब मारत रहिए, धय धय खात रहिए, बूढ़ा को न जाने के जरूरत, दिमाग ना है ने। ते का करे, वो करे, वो जात है। हम कहत ही का बुढ़ऊ पागल होइ गया, हाँ? ये तो अगर पागल है, मान लेन कि दिमाग है, बुद्धि ना है, वो पगलाई गया, हाँ का? तू बेटवन के खींचिन जाओ, दादी खींच जाओ, दादी तह बियाह कराई देंगे। दादी बियाह करेंगे? हाँ, करेंगे। अच्छा? अच्छा, ठीक है। जब देखा तब मारत रहते हैं। मारे का? अब जाए कौन के, हम का कहा थी, काने में गोदी डावत है। दिमाग है, वो तो डग दिन गोदी। हमार दादी बियाह करेंगे? हाँ, करेंगे। दादी की जाई, हाँ? हाँ, जा दादी की। जात ही। जा। कहाँ यार? कूद दे जा, गोड़ो हाथवा तोड़ देबे का? कहाँ जात है? चैन नचावत, चलबे हमरे साथे खेले? नाही, खेलित ना हम। हैं? ना, खेलित ना है। जा। ए काका। हाँ। हमार बियाह कराए दे। हाँ, जा, वहीं बहिर खिए बाटे। हैं? बहिर खिए। वहीं बाटे दुल्हन। उनके हियाँ? हाँ, जा। मिली है? हाँ, मिली है, जा। ठीक है, जा। बताए दे हमार, जा। ठीक है, जात ही। हाँ, जा, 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 खुश रहा, जा, जा जल्दी, जा, हाँ। माई, अब आराम है? हाँ। आई गया। कहाँ गए रहे? आ माई, लाव मिंदी। नहीं, मिंजक रहेगा। हैं? कहाँ गए रहे? खेलत ही। खेलत? हाँ। भाई, अब खेला। ए माई। का? ए कहीं? हमार पतोह नहीं। ए माई। का? इनसे हमार बियाह कराए दे। इनका बियाह भा बा। ना, हम ना, हमार बियाह करावा, हम ना। ए, हम ना, हमार बियाह करावा। उठा, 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 हम ना, हमार बियाह करावा। सुना, सुना, सुना। हाँ, बताओ। जा, हाँ? खूब हाथ गोड़ मुँह धो ले, तेल काजल लगा ले, बार झाड़ ले, हाँ। तो तोहार बियाह करा देबे। इनसे ना? हाँ, जा। ठीक है? हाँ, जा। हाँ, ठीक जा, है। तेल काजल खूब लगा ले, नीक के दुल्हा बन जाए। अच्छा। हाँ, जा। हम आवत ही। हाँ, बा भैया, जा। हमार बियाह होए। हाँ, बियाह होए। हम जात ही घर, आवत ही। हाँ, आया। माई, हाँ? के आटे? ई गौना कहन बिटिया, दिमाग नहीं ना है। अच्छा, इनके घरे वाले हैं, कितने भाई हैं? ये अकेले यहाँ का जानी कौन करम कमाई भैया के रहन कि इनहू को देन भगवान तो पागल गेगल। अच्छा। हाँ, का करी बिटिया, दुरियावत नाई बनत लड़किया हैं। चल सही, तेल काजल लगा क्या हमार बियाह होए। अब तो हमार बियाह होए के रही। चल सही, खूब तेल काजल लगाऊ। मेरी लग्जरी सोमू, इधर तुम रहो, अभी मैं आता हूँ। आ गया, मिल गया, मिल गया, मिल गया। अब चलते ही लगा के जाए। पहले का लगाई, तेल खूब लगाई त कैसे खुले? खुल गया, खुल गया, खुल गया। आहा, महकत है। अब का लगाई? आज हमार शादी होई। माई कहीं बियाह ना होई। अब बार फाइनली बताई। हमहिन दिखाई कुलू। काजल लगाई। तो ना आइले। अब हम जमत हई, अब हम एकदम दुल्हा लागे लाग हई। नजर न लागे। अब हम जात ही दुल्हन लावे अपन। बाबू माई का नहीं कहाँ चला गए, ना देखात है। अब दुल्हन लावे जात ही तबो जात ही। अब हमार दुल्हन आए, ओए, ओए। दुल्हा बन गई, आज विदाई तो होबे करे। गाँव वाले, दुल्हा बनाई। ए माई। का भाई, का कइके आया? आइए। हाँ, बड़ा नीक लगाए यहाँ। जौन जौन कह रहे तब लगाए काजर। हाँ। वाह, बार बंधइया देखिया। हाँ। पाउडर लगाई, अच्छा लागत ही। हाँ, हाँ, खूब नीक लागत है। बुलाओ, बुलाओ, हाँ। बुलाओ, बुलाओ। के का बोलाई? दुल्हनिया का। तुहिन तो कहू कि जा, काजर लगाए के आओ तो लिया ये। का कही तोहका हम? हाँ? नहीं। हाँ। अब आए तो लिया जा भाई। हाँ। हाँ, हाँ। तो बिना मेहरारू को तबाह हा। मेहरारू हमको चाही। चाही? हाँ। हाँ, अपनी माँ से पूछा है? गोड़ मीजी जात है। हाँ, मेहरारू गोड़ मीजत ही? आ गई। आ गई? हाँ, हाँ। चला। जा तो लई जा, का रोकत ही? नहीं। हाँ? तो विदाई करबू तो लई जाब ना। का विदा करी, का लइके आए है, केथा पर लई जाबे? हम? हाँ। हम अपने पैदल लिया जाबे। पैदल दुलहिन ना जाती। हाँ। मियाना आवे, महरूती आवे। हाँ, गलती होई है। हाँ। दादा, टाटा सुमो हमारे पास आए। और वो चेहरवा? चला तू। ए, चला। धोखा। चला। धोखा भया लागत है। अब चला, ये बताइए। धोखा। ए भैया, धोखा। नहीं, हमरे के, का होता है यहाँ, ए? का होता है यहाँ? हमार बियाह जी होता है। का वाई छोप के आया है यार? नौटंकी उटंकी में सीन पाया है का? नहीं, हमार बियाह जी होता है। पागल है, इनका कहाँ हियाँ बैठावा तू अगले का करी? लिया जाया है। वहीं लिया जाया बा, भाग। हट जा, हट जा तू बस। अब है माँ। चला। इनका का करे के बैठावे लागा तू? जा घरे में तू। नहीं। पागल, पागल, पता लाग ना रहा। ए, तू, रुका। कहाँ, कहाँ रुका? रुका, हम ना, हम ना। अरे? उठ जावा, उठ जावा। हे। अच्छा, इतना काजर कहे रहे तोहका लगावे क्या? आई माटी धूल लगाए के आया है? हम ना तुझे जितना कह रहा उतना हम करे ही, देख ले। हाँ। कहाँ गए उनको भेजा? अरे प्रताप मरिहै भाई। हे भैया, सुन, सुन। जौन तोहरी बगलिया बाबा, हाँ, वही बियाह करावत ही। जा, कह जा काजर ओजर लगाए रही, पाउडर लगाए रही। हमार बियाह, हाँ, करा जइहैं। अब बियाह इनसे करबे। जो नाही उनसे ना, प्रताप मरिहैं। उन्हें बाबा बियाह करा जइहैं। नीक के दुलहिन यहाँ उनके घरे मा। हैं? हाँ, खूब नीक यहाँ, बड़ी सुंदर यहाँ, ये तनी भे। अच्छा, ठीक है। हाँ, जा बाबा के लगे। जात ही। हाँ, जा। जा, जा बाबा के लगे। जू छूट कौनो रकम। चाचा। का भैया? चलते अपने उनका देख लेते, दिमाग खराब होइ गया। हमरे मेहरारू हिंचत हाँ, कहत हाँ, "चल बियाह करब तोसे।" अरे, आवा जल्दी। परेशान होइ गया ही भैया, का बताई। अरे चला यार, देखा, हम दिमाग खराब होइ गया है, जान ले। अरे, हम खुदो परेशान ही। का माई, आज इनका अपने घर ना बैठावा करा। ना बैठाऊ भैया। कहाँ गएन? गएन, जो छोड़ाए बेटवा गएन, नहीं बुढ़ऊ के लगे पठे जाओ, बियाह कराए देंगे। अरे, रात पकड़त हन हाथ इनका। का करे, बिना बुद्धि के बेटवा। यहीं लोटे लागन, कहत हन कुल लोटत हाँ, हम तेल लगाई, हम काजल लगाई, हम पाउडर लगाई, हम बार बांधे। हम तनिक घर चला गए हैं, का कहत ही, खेतवा मुँह। का करी बेटवा, कौनो रकम बगदाई के जीव छोड़ाए। के कहाँ गबा? उन्हें बुढ़ऊ खिए गा। अरे अबे तब ओनहु आ रहे न जुनिया का कहत ही ओरहन लाई के गरहा उनके काने ओने गोदी डावत रहा। देखा ये सब है एहन कम बुद्धि वाला मनई। अब उनके बुद्धि होत त का बेटवा हमरे हियाँ रकम के नंगाते हैं। हाँ, लेकिन अब समझा। पकड़ ले, उनका हिंचत हाँ, कहत हाँ, चला हमरे साथ है। हम कहते ना, ना, इसे लाग भाई, बुद्धि ना है। अब हम अरे, तोहका ना लाग, दूसरे के तो खराब लागे। ठीक आ, मनई खराब लागे भैया, हम ओका जानत हई। मानत ही बेटवा, लेकिन हम बैठी यही तो खराब कैसे लागे? जात ही देखे ना है भाई, वो और आफत करी। हाँ, देख ले क्या। समझा? अब बाहरे ना निकरा करा, ये सब आवा करा, ये सब मनई। माई इनका पहला नंबर दुआरे ना बैठे देवा करा। का बैठाए बेटवा, का करी जो आ जाती तो हमसे खदेरी ना जाता है। खदेर ना है, तू यह तो पता लाग, तू ना रहा, क्या बता, उनका पगले में गिनती होई जाए। ई तो बतिया मानब तो है, लेकिन जे ई बात माने वो मूर्ख है। काहे से? कौन के आज बुद्धि हो तो काहे कहते हैं? अरे तो कहे ना, यहाँ बचा उनसे। हाँ, बचाओ। तो आवे तो उनका कैसे बहला फुसिला के भेज दे। हाँ, हाँ, बहला फुसिला के। ओका केतना कर दई है कि ओका मार डावे, ई तो हो भैया, ई तो पागल है। तो का करबू, ऐसी अच्छा है कि अपना सतर्क रहा ना। हम ई ना कहत ही कि उनका उ करा। ठीक है। बहला फुसिला के भेज द्या। ठीक है। हाँ। अब दउबे तो भय जाते। तू देखा करत, आवा जिन करा, लबलबाई के। अंदर रहवा करा। सत मनई कौन भरोसा? हाँ, बिटिया, कम दिमाग का तो हवे। कौन हो? नहीं। तो मनई मिल जाए तो का पिटाए ली। ए काका, काका। अब का तई का? हमार बियाह कराओ, देखा, तैयार हो क्या है, चला। हाँ, तैयार तो बा। काका? कौन बियाह, हम कहाँ करवाउबे? माई कहीं, तू बियाह करउबिया। जा उन्हें माई से कह ले। जा। नहीं। हम कहते हमको परेशान जिन करा। अबे तोरे बाप से कह के आई है, जा ले, नहीं तो खोई जाए भाई। हमार बियाह कराओ काका। हम कुछ नहीं, सुना। काका हो। का तई? तैयार हो क्या है? हमार यार आरिये पीट देबे। हैं? हाँ। एका? हाँ। एका हम पिटवा देब तो काल। हाँ, तो हमार पहले बियाह करा दे तो। पिटवा है यार, काजनी कहीं काका। फांसी के जौने होता हम कि हम काजनी कहीं देख ली हमका। बियाह करा देने का तई ने तैयार हम का तई? भाग जाइए तो बस ससुर के नाती, अब जा बियाह शादी तो अपने माई बाप को परेशान करा, हमका नहीं। नहीं कराओ तू। हमका अरे भाई के बचाओ क्यों? ए, का रे? हाँ? का, ये कहीं से, ये कौन शकल बनाई है रे? बाबू, तू ये का करे आई है? का तू ये का करे आई है? कहाँ करे है? हुआँ जौन ते काकी किहाँ करे है? हुआँ का, ई काहे बरे ई शकल? अरे राम, हम का करी आखिर? बाबू, बियाह करे के रहे, बियाह। अब का तई बला अपने कंठ बांध लिया नहीं, हमका का दिन जान से मार दिए बताए रहे। अब आखिर देख लिया कि नहीं देख लिया, ई बताओ हमका। के कहिस रे? आय? माई। हियाँ आवा। माई, माई कहीं जाता का क्या, तई, क्या हुआ? कैसे हियाँ आ गया? पता नहीं कैसे आ गया, हम यार आर देखत ही, तब तक कान कैसे देख के फिर पहुँच गए ना भाई, जान ला, ना होता तो हमका आज निपटा दे होते। काका। हम का तई कह देबो, हम का तई, एक चीज बताई, इनका वहाँ गोड़ हाथ बांध के रखा, इनका जैसे गोरू बांध के रखा, हम और कुछ ना कहबे। ए, बाबू। करे? बाबू, का करे? का करे? का करे जो उनके आए हैं ते? हाँ? ई शकल बने बाटू? बियाह करे आए बाटू। ये काट खिलौना उलौना लाके दे देते हैं, हमारा पीछा छोड़ देते हैं। अरे हम का बताई काका, हम खुद परेशान हई। अब का इनका लग जाते हारन से एकदम बाजत है, ये जान ला कितना रंज लागत है। हमारा लागत है गटाई उटाई चढ़ गया है। का बा? दबा देनी हम गटाइया वहाँ है भाई। अरे मारत रहे। एक साहब ये कराओ, ना कराओ भाई। बताओ। दो ठी ना है, चार ठी है। हाल यहाँ चला एक लसर फसर, ले दू दू पसर। एक ठी गोड़ मीजे, एक ठी मूड़ मीजे। ले, इनका जो नटे बा राजा है। काका। हम का चल घरे, चल, चल, नहीं तो का, चल तो बताई हम, चल, चल। काका। ससुर पागल, अब मैं तो माँ जान मार देते हैं, हमें वह नहीं याद आए। केकर जान जाए, ओकर सवादे नहीं मिलता है। भाई, तो हम खतम होइ गयो होइत। आ इनका तो पगले में गिनती होइ जात ससुर के नाती का। चलिए, अब यहाँ दिखाई न पारब हम। ई तेल ओल हियाँ के लाग रखे बा। देख रखिए के गुना ना रहा घरे में ना, तो सब मारत हन, सब छिदिर बिदिर करके धाई देत हन। चलो तो बताई। देखा, देखा इनका शकल सूरत। कहाँ गए रहे यहाँ? देखा, हियाँ के पाउडर तेल यही सब के है यहाँ। ये हियाँ हुआ कहते कि हियाँ छितरा चला गवा। भाई देखा इनका शकल ये तो। बाबू हमार दुश्मन है अम्मा, ए ना सोच जाना था कि हमार बियाह हो गया। पहले बताओ भैया, ये क्या लगा? इसी कजरवा जरूरत है। हाँ, हमारी लगाए मेकअप अपने हाथ, अपने हाथ से तू लगाई ले है, हमार कुल पोते यहाँ। अब यहाँ हमार होत रहन, बाबू रोक दे। के बियाहवा करावत है? ए, गा रहे ने, हुआँ उनके का कहा थी काकी खियाँ। हाँ? हुआँ गए, ओकरे बाद जोन तो हुआँ आइन प्रताप हमका कहन, चाचा चला जे देखा जोन तो गा, हाँ, हुआँ हमरे मेहरारू के हाथ होत पकड़त हाँ। करे? आ, ओकरे बाद हुआँ माई नहीं सेट कर रही बियाह। माई सेट के रे, मारब जौन मुँह इनका, ये कतो, कतो जौन ते ना। गाँव वाले, गाँव वाले चाहता अम्मा, माँ बियाह हो जाए, लेकिन घरइन वाले ना चाहता। नहीं बियाह हो जाए। तनी जब लायक होते तो हो जात। हुआँ गए, प्रताप हियाँ ना रहन तो ओ कहीं कि गा हाँ बुढ़ऊ खियाँ। हुआँ गए तो उनका नोटा पकड़ के अरहरी में दबावत रहने। का रे? हमको कहन जौन अटे तो आप ये ना करब, एक बार हे भगवान, हम कहत ही तो पागल बनाए देहे हैं। भगवान का निकन तो पागल पैदा कर दे हैं। जान ले ली तो आज अगर न बाबू आवे ए, ऐसे केहू को मार दइहैं, समझू? इनका चो मार के घरे बाहर जाए न पावे तो का हम बंद कर देब घरे में, यो बताइ देत ही। हम ना, हम बाहरे रहबे। बाहरे रहबे, ये रहन चारों कर देबे ब्या। हम ना। कानी कहाँ से आगल पागल पैदा होइ गया, तो इन धरा धरा रहा है। बाबू को तो हेर दे। अरे हम का बताई, चला देखब, एका लग जा हाथ पकड़ के अंदर, एका लग जा पोछा पाछा। देखबे। अच्छा जा तू हियाँ से, दिमाग जिन खराब कर। चल पहले, लबे काम कर दे, मार हमार टाटा सुमो का हमार। जा एके पहले मुंह साफ कर। हरामखोर कर।